वो दुइ ठे लड़का हो गया। ते गोड़ दबौते सारे, लड़का ओकरे होइ गन, जब जेकर बियाह होए सारे तो ओकरे लड़का तो होबे करे। अरे टनटनवा के बियाह होइ गए, हाँ। भगैया के बियाह होइ गए, हाँ। और हमार? अच्छा। और भाई सरऊ, तू इहे कुल बतौते रहे, हाँ? हमार शादी नहीं करे रे। हमार बाबू एकदम बहुत पागल है। अब हम घरे ना जाब जब तक हम लड़की लेके शादी के घरे जाब। तो पेलैया कैसे रोवत? ए पेलई, कैसे रोवत है हो? का भौजी? कैसे रोवत है? बाबू हमार शादी ना करवावत है। एकदम बकचोदे है, का बियाह भी रोवत है? टनटनवा के शादी होइ गई, भगैया के शादी होइ गई, हमार शादी अभी तक बाबू ना करे। तोने छोट है ना हमर जान हो। अब 18 साल क होइ गए। ए, बकचोद एकदम हो का दलिद्दर है। अरे तो यार जवान तो होइ गया, कौनो लड़की फड़के लेके भाग जा ना। वो हम कहे का है बाबू के, जब तक शादी नहीं करब तब तक घरे नहीं आइब। हाँ तो एक काम कर, तू ही पटाए के तू ही ले भाग जा, तोहार बाऊ का करिहे ओमे? अब बाऊ को हम दिखाई, हम लड़की पटाए के शादी के घरे आइब, तब आइब घरे। हाँ, ली जा मल्ली सल्ली बियाह का लिया कताओ। हम जाती। बकचोद एकदम पगला बियाह है इधर रोवत। हाँ, चाचा, हम उबियाइ गए, हम जात ही छोड़ के। जब देखा त कामे काम कुल रहत है, कता बुढ़वा गाड़ धोआ, कता बुढ़िया के साड़ी कचारा। छोड़ के जात ही, अब हम आइब ना इहाँ लौट के। हे भगवान, एको भतार भेज देता हमरे लिए, हम चली जाए छोड़ छाड़ के, एन्हन के घरे दुआरे रहइ ला नाई ने। देखा था, जब हम आए रहे कितना मोट के रहे, अब एकदम सुखान जाते। अब मैया ना रहा, कोई भगवान भेज दे एक भतार। अब पगले रहे चाहे लंगड़े लूज रहे, कम से कम बैठाए खियाए तब। इन्हन घरे खटत खटत एकदम लकड़ान जाते। हाँ। एक बार, दो बार, बार, बार। कैसन ऐस देखा था? हमसे बियाह करबू? हे भगवान, इतना जल्दी हमार सुन लिहा। हाँ, हाँ, करब, लेकिन एक बात हो। कवन बात हो ऐसन? कवन बात हो? उ ना, हमार बियाह होइ गए हो एक दाईं। अरे तबो चली। चली? हाँ। सच्ची में? हाँ। तू चलबू? लेकिन एक प्रॉब्लम हो। का? तोहरे घरे हाँ। बुढ़ापा मनई है? बुढ़ापा मनई? हाँ। ना है। हाँ, ठीक हो। कहाँ से कि हमें बुढ़वन से बहुत नफरत हो। चला। हाँ। चली? चली, के के हो तोहरे घरे? हम अकेले। छेड़ बकरी त नाई है, गाय भैंस त नाई है? कुछ ना हो। हाँ, हमें खाली खाई हो और बढ़िया बढ़िया बाजारे से लिया, लेके अउबो तब। हमरे घरे बहुत कुछ हो खाए वाला, और बाजारे से तोरे बिना जवन कहबू तवन लेके आई, खाली तू चला। लागत भगवान हमार सुन लेहन, तबे हम वहाँ से भाग गया, हमरे नसीब में नहीं रहन। हाँ, तब चला ठीक बा ना, हम चले बिन तैयार हैं। हाँ, द। ला। चला। एके लड़का सरवा पता नहीं कहाँ दुई दिन से गायब होइ गए। लागत ननियौरिया चला गए कहाँ। कहे रहे गोजी तनी गढ़ के तनका बढ़िया बनाए दे, लेकिन का बताई। बाबू, पाए लागी। पहले ई बता, कहाँ रहे रहे दुई दिन से, आए? बाबू, तुम्हें का कह रहे, याद हो? का कहे रहे? ई तोहार बाबू है ना? ई कवन हो रे? ई बाबू, तार पतोह हो। मिल गया, हाँ? पतोह। पतोह है? हाँ। कहाँ कहिया बियाहवा करे है रे ताई? आय? तुहाँ कहे रहे ना बाबू, हम जब घरे तबे आइब जब बियाह कइले। यहाँ रे, रस्ते में तय मिली है का एके, आय? नहीं। हाँ। रस्ते में कहाँ मिली? हाँ। मंदिरे में शादी कइके लिया आवत ही। मंदिरे? मंदिरे में सरऊ शादी कइके लेके आवत है? बाबू, बिना हे बाबू, एक चीज बताई? हाँ। जैसे हम गोड़ दबावत रहे ने, हाँ। मिसत रहे, हाँ। अब पतोहिया तो हम इसी। अरे, कहाँ आए हम फंस गए, तो कहत रहन बुढ़वा ना नहीं है, तो बुढ़वा ही है। का बरबरात है जी? हम ना, का देखा था, हमरा कुछ लाग ना ना। लेकिन बच्ची ने, ठीक है, फ्री में होइ के बियाह और अच्छी बात है, अच्छी पतोह पाए है। मतलब अच्छी मेहरारू तय पाए है, हाँ। पतोह हम। बढ़िया है। ए बच्ची, तोरे का का बनावे आवत है? हैं? बच्ची, गोबर पाथे आवत है। अरे बाप रे बाप! अरे सॉरी, निहुर, निहुर। हाँ, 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 हाँ। एक नंबर। और का करे? खाना ना बनाए पाए। खाना ना बनाए पावत? खाना ना बना तू रे। सुना पहले, तो कौनो दिक्कत ना है ना, खाना बनावे एकरे आवत है, ई तुम्हें सिखाई दे ना। और का करे आवत है? भैंसी गोबर पाथे आवत है। अरे खाली भैंसी गोबर पाथत खाली? हे, तोरे खाना बनावे ना आवत? भैंसी गोबर पाथे आवत है, हम ना। ओकरे अलावा और कुछ आवत है? भैंसी गोबर पाथे आवत है। ई का मतलब हो रे? कौनो दूसर भाषा एक बोलत हन का? भैंस गोबर करत है? हैं? हे, तोरे खाना बनावे ना आवत? भैंसी गोबर पाथे आवत है। अरे, चाय बनावे आवत है? बाथरूम हो का तो? बाथरूम? भैंसी गोबर पाथे आवत है। अरे, ई पागल हो का बाबू? ए, बहकाव तो ना हो? बाथरूम हो का तो, ई बतावा। अरे, का हो जा बाथरूम? उधर जा। हाँ? उधर हो। भैंसी गोबर पाथे आवत है। हमके जाए खाऊही बाथरूम में। हुआ हो जा। हुआ? हाँ। हाँ, जाती बा। ए बाबू। कौन मेहरारू बिया, कैसन खाली भैंस के गोबर पाथत रहे हो? हमें लागे थोड़ा सा मेंटल हो। जो देख सारे बाथरूम, बाथरूम बताए है, सारे खेत हवे, ओके का पता बाथरूम कहाँ होए? जो सारे, जो देख। अरे ये सरवा पागल सरवा, 2 दिन के बाद आइबो करा, पता नहीं कौन मेहरारू लेके आई हो। अरे राम रे, पहले गोजी रखी तब एकर हाल लेई सारे के।